छोटका दुलहिन, ए छोटका दुलहिन, दुलहिन हो। का हुआ अम्मा, का बोलावत ही? आइत है। अरे, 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 दुलहिन, हम तुहे नाहीं बोलाइत हमार बच्चा, तू आराम करो। तू का करे के चली आवत ही सीढ़िया से नीचवा? धर, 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 धर। अम्मा, तू जानते है, हमसे सूत बैठ नाहीं जात, बिना काम करे हमार जीव नाहीं मानत अम्मा, वही नाते हम उठ के चली आइन छता पैकी। ए हमार दुलहिन, ए हमार बच्चा, हम जानित है कि तू कितनी काम करैया है, लेकिन ए दुलहिन, अब अपने सेहत के बारे में भी तो सोचे के पड़ी, आय? अब अपने सेहत नाहीं तो जौन तोहरे कोख में पलत बच्चा है, ओकरे बारे में तो सोचे के पड़ी, हमरे नतिया या नतिनिया के बारे में। हाँ दुलहिन, तुम्हें डॉक्टर सख्त मना किए है उठे बैठे के, चले फिरे के। तू सिर्फ आराम करो दुलहिन, आराम। ऐ सीढ़ी उड़ी पे ना चढ़ो उतरो ज्यादा, जानत हो नुकसान हो सकत है कुछ। आ जाए दो अम्मा, कुल फेंका हुआ है, कहे दियो डॉक्टर सक्टर से, जतने हम चलब फिरब ततने हमार नॉर्मल डिलीवरी होइ जाई, ऐसन कुछ नाहीं है, आराम आराम करे का, हमें करे दियो अम्मा, हमें ना रुकाओ। इहे जौन बतिया नाहीं मानेली दुलहिन, तो अच्छा नाहीं लागत है हमें। हाँ, नीक नाहीं लागत है। जौन खुदे डॉक्टर बन जालू। अब कुछ ऊंच नीचे हुए, हमरे नतिया नतिया जौन भी हुए, अब नुकसान कुछ पहुंच जाई, तब का करब हम? हाँ, का करब बताओ? अब का झेले के पड़ी? उही का झेले के पड़ी, जौन तोहरे पेटवा में बाटे। अरे अम्मा, अबहिये से इतना प्यार बाटे, तो जब निकर जाई तब कितना प्यार रही, हम नाहीं समझ पाइत है। जा हमारे सासू अम्मा, इतना प्यार तो तू हमसे नाहीं करती, जितना अपने नतिया ही नतिनिया से करत है। अरे दुलहिन, तुहे का बताई, जरे पे हमरे घर में लड़का आवे वाला है। सही में हमें इतना खुश है, इतना खुश है ना कि हम तुहे बताए नहीं सकी तो दुलहिन कि हम कितना खुश है। भगवान आज 10 साल बाद सुनी नहीं, 10 साल बाद। कहाँ केकर मुँह के भाखा लाग गए जौन तोहर कोख ही जागी गए, तोहर कोख में लड़का पले लाग। इतना खुश है, इतना खुश है ना दुलहिन कि तुहे हम बताए नहीं सकित है, आपन हम खुशी तुहे दिखाए नहीं सकित है। बस दुलहिन, हाथ जोड़ के तोसे हम रिक्वेस्ट करित है कि तू सिर्फ आराम करो दुलहिन, आराम करो। हमें जल्दी से ई हमार जौन नाती या नतिनी नी ओकर सुख मिल जाए, हम देख लियाई, अपने गोदी में खेलाए लियाई। हाँ, हम एक बार ओकरे मुँह से दादी सुन लियाई, हम धन्य हो जाई, धन्य। बहुत हमार मना करत बाटे अपने नतिया नतिनिया के अपने गोदी में खेलावे के। ए दुलहिन, सिर्फ तू आराम करो, काम धाम कुल उहे छोटकी पतोहिया करी, तुहे करे धरे के जरूरत नहीं है। तू सिर्फ आराम करो हमार बच्चा, सिर्फ आराम करो। अच्छा ठीक है अम्मा, नाई करब, तोहार खुशी बाटे तो हम नाई करब धरब काम धाम, ठीक है? बस अब खुश रहो तू, हम ये चाहित है। तू खुश है तो जानो सब खुश है, और तू नाई खुश है तो जानो क्यों नाई खुश है। तोहार खुशी यह है कि हम काम धाम ना करी तो नाई करब बस। हाँ, हाँ, दुलहिन, तू ना करो काम धाम, बस तू अपने पेटे में पलत बच्चे का ध्यान रखो और खाए पिए के ध्यान रखो और सिर्फ सूतो। काम धाम करे के जिम्मेदारी सब छोटका सब निभाइहै। हाँ, हाँ, छोटका नौकरानी नहीं हुए सबके, नौकरानी तो हुआबे करे छोटका। हाँ, जब से नोखे के ठू लड़का पैदा करे जाती मोटा गदरो भैंसिया, तब से मारी एकदम आतंक मचाई बुढ़िया। हाँ, हरदम जब देखो तब आराम कइले, जा आराम कइले। अरे नोखे के नहीं एक ठो लड़का पैदा करत ही, दुनिया में और केहू के लड़का नहीं पैदा हुआ है, इतना आराम करावत ही, मान परत जैसे कि अंबानी घर के हुए, अठू हम ही करी नौकरानी बन के। हमहू नहीं कर ढाई पाइब काम धाम, लेकिन कैसे छोड़ी त छोड़ी, बा मर्द बाटा, बा मर्दों से तीत होई जाब, त कहाँ जा मर कहूँ पैठारी ना लागी। हमें कुछ ऐसन चाल चले के पड़ी ना, ऐसन चाल चले के पड़ी कि सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। हाँ, इनके सबके खुशी पे ऐसन कहर गिराइब, ऐसन कहर गिराइब ना कि भगवानो देख के तरास खाई इनके सबके ऊपर। इतना हमें सतावत ही काम काम कराए कराए ना, ठीक है, सब पाई पाई चुकता करे कत्ती तैयार हो जाओ दोनों जनी, पतार काटो लोग। मैं सीधी सादी समझ के एकदम पियर दिए थी कमवा में, माँ डरिया में काम कराए कराए। जब हमरे बारे में केहू नहीं सोचे वाला है, तो हमहू अब केहू बारे में नहीं सोचब। और का, अब देखो हमार चाल, तोरे सबके पड़ी जाई कितना भारी। काम कराओ हमसे, जितना कराओ को कितना कराओ, ठीक है, चुकाओ पई, चुकावे कत्ती भी तैयार हो जाओ तोरे सब। हाँ, हमार कहर अब देखो। हाँ दुलहिन, आओ, आराम से उतरी, हाँ, नहीं तो कुछ चोट वोट लग जाए तो का करब दादा। आओ, आओ, आराम से आओ। अरे अम्मा, तू तो हमरे पीछे एकदम पगलान रहा थिउ। चलो, हम तुम्हें सेब, अनार, आ चुकंदर, गाजर कुल काट के बढ़िया से दियाइत है। चलो खाओ का बैठ के, बताई जाइत है। अगर जे तो छूटा ना, फिर हमसे बुरा के हुआ ही नहीं। बस 3-4 महीना और बाकी है हमरे नतिया नतिनिया के दुनिया में आवे का। हे भगवान, हमरे नतिया नतिनिया का अच्छा से बढ़िया से गढ़ के भेजे, कौनो कसर ना राखे। हाँ, ही नाते हम अटकी अपने पतोहिया का खूब खवाई पियाई था, खूब देखभाल करी था। हाँ, खूब मोटा तंदुरुस्त नाती या नतनीन भेजो, जौन भी भेजो भगवान, अच्छे अच्छे भेज दिया। बस आपसे यह हमें गुजारिश बाटे। दिन रात घंटी बजाए के माता रानी से ये मनाई थे, हे माता रानी, कुल भले भला करियो, कुछ बिगाड़ ना करियो माता रानी। में सब कुछ है। अरे अम्मा, माता रानी सब कुछ ठीक रहिहैं, बस तू हौसला रखा। अरे दुल्हनिया काहे बैठी है? अबहीं देखा, यक्का सेव नाई खाए भई, कुल ऐसे पड़क पड़ा है, देखा ही है। अरे अम्मा का करी, जब कुछ खवाते नाई है तो कैसे खाए लेई अम्मा, तू ही बताओ, मुँह में जैसे कुछ नीक नाई लागत हुआ। हे दुल्हन, ले, ले, हई फुलौ पकौड़िया तोरे नीक लागी मुँहा में, ले ई खाई ले, चटकुआ चटकुआ रही, खूब बढ़िया टेस्टी बनाए बाटी छोटकी, ले, ले ई खाई ले दुई ठू, ले, ले रे दुल्हनिया। फूलक पकौड़ी? हाँ, और का? देख तोरे नाते बोए दिए रहन बियावा, देख छपरो कुल लसि गा है, केतना कुल फूल है, ई से तूर के अब बनवाए तोरे कती फूले का पकौड़ी। तोरे तो फुलौ पकौड़िया नीको लागत है रे ना दुल्हनिया, हैं? कहत ना रहे अम्मा फुलवा ले आओ, फुलवा ले आओ, तो हम कहेन, हमार दुल्हनिया तो पेट से है, तो का तो और पसंद होई फूल के पकौड़ी, यही से घर ही बोए दिए दिए। अब लाए ले जाए टेंशन है ना, यहीं से तूरो और यहीं बनाओ, यहीं खाओ। चलो अम्मा, अच्छा करियो, बोए दिहु। सही में अम्मा, फुलौ पकौड़िया तो हमरे नीके लागत है। लाओ अम्मा खाई। हे, हे, छोटकी दुल्हन, का ताकत हियो? हबर हबर नाई की, हाली से कइ के धई जाई। हाली हाली लीपा पोता, ओकरे बाद में छानो, दुई घान छानी के, अदी हमरे बड़की पतोहिया खाए हाली से। हाँ, कौनो भी, कौनो चीज का कसर नाई हम छोड़े चाहित है कि नाई बिहान के हमर नतिया, ए नतिनिया निकरे, तब यह कहा कि हमें कुछ खवाए पियाए ना, देखो हमरे दादी लार चुअत है। हाँ, चपर चपर चुई बरबरा नहीं तो अच्छा नाई लागी ना, बजबजा नहीं तो। जब साफ सुथरा रही त चुम्माओ लेत बनी। हाँ। ई नाते कौनो चीज का कमी नाई छोड़ब, जौन मना मांगी हमरे मोटकी पतोहिया का, कुल चीज दियब खाए कती, कुल चीज। बस अब ये ऊपर वाले से मनाइत है कि जौन हुए तौन कुल अच्छे अच्छे हो जाए, हे भगवान, हे माता रानी, जौन भी हुए बढ़िया से हो जाए हमरे घरे। एक ठो लड़का आइ जाए दादा, अपन हमरो घरा कुल रौनक हो जाए। हाँ, एक ठो लड़का बिना हमरा घरा एकदम बुत्त भा है, बुत्त। बमरा ताला बिन लड़कन के घर, हाँ, सून सून लागला। आ जब आ जाए, तो यह नुकसान करी, वह नुकसान करी, यह हमार बार नोची, वह हमें दांते काटी, वह हमें दौड़वाई। हे भगवान, ई सुख हमें जल्दी दे दिया, जल्दी दे दिया दादा, हम अपन उज्जर का बरवा नचवाई वसे, जल्दी दे दिया ई सुख हमें। बहुत तरस गए हैं आज 10 साल से। अरे अम्मा, 10 सालिया से तरसत रहू, त का हमरे जरिया से नाई पौतियो? हमहू तो आए हन, हाँ? का हम नाई देतन तुहे? अरे दुल्हन, तोहरे तो होबे करी भगवान चाहिए तो, लेकिन अब मोटकी पतोहिया के 10 साल होई गए, अभी नाई कुछ भय रहा, तो यही नाते तरसना तरस गवा गए। लेकिन देखो, माता रानी 10 साल बाद आखिर सुनी लीन हमरे मोटकी पतोहिया का। हमें आखिर अपने बनवरिया के जर से एक ठो लड़का खेलावे का बदा होई जाई दादा। हम तो सोचे रहन यहाँ जन्म में लागत है नाई बदा होई, लेकिन भगवान के यहाँ देर बाटे, अंधेर नाई है। भगवान कुल नाई छीन लिया हमसे। हमार मर्द तो वैसे छीन लीन, उन्हें कुछ सुख नाई मिला बेचारू का। चला गई चट्टे पट्टे, कुछ न देखे के बदा भय, न सुने के बदा भय, न पतुआ देखे के बदा भय। कितना कितना उनका अरमनवा रहा हम जानी थे, लेकिन कुल अरमनवा हमरे मर्दे का चूर चूर होई गए। हमार मर्द कुछ नाई देख पाइस। कहत रहन उनसे कि दवैया कराए लिया, दवैया कराए लिया, लेकिन नाई सुने, का हमें कुछ नाई भा है, हमें कुछ नाई भा है। डॉक्टरिया में जाते उनका डर लागे, लेकिन अब ये देखा आज दवाई दर्पण कराए हुए थे तो कुल देखते, हाँ, और नतिया देखते, पतहिया देखते, और हमहू के देखते। हाँ, सही कहा थिउ। अब इहो देखते कि तू कस दुई पतहियन में दुई अखिया ही करत थिउ। बुढ़न चाउ, मटको के कितना मोहा थिउ। आ यहाँ हम इतनी सुंदर के है नी, आ ना हमार खूबसूरत बदन बाटे, हमसे काम कराए कराए मारत थिउ, हमें एकदम बेकार कई दिया थिउ। हाँ, हमार लाली लिपस्टिक, हमार क्रीम पाउडर कुल व्यर्थ होई जात है, यही में व्यर्थ है। मैं तो केहू देखई तड़ई भी नहीं वाला नहीं है। दहिजरू पूते रही एक जनी, तो वनहु परदेस बिराजत हईन। इनाही की जाई मेहरारू के लगे। बताओ, जवानी में नाई देख ली है, तो हमें बुढ़ापा में देखिए, बुढ़ापा में हम नीक लागब। अब लगाई था उनके लगे फोन कि चला आओ सीध कायदे से, ना हम घर दुआर छोड़ के भागिन जाब। हाँ, हमहू नाई रहब यहाँ। ए दुलहिन ए, का तू आपसी में बड़बड़ात है? देती हूँ ना एक घनवा छान के हाली से हमरे मोटकी पतोहिया का। हाँ, हाँ, देई था बूढ़ा, देई था, रुकी रहो। हरदम जब देखो तब मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। मारती एकदम बुढ़िया चू कच्चा कई के धई देती है मार। मना तो ये कहत, जनी पतवा पे लीपी तक मुँहा पे लीप दिया। हाँ, गुस्सा लागा था का दिया खाई। अरे दुलहिन, लिया बैठी हूँ, हाली हाली खाओ हमार बच्चा, खाओ, खाओ हाली से। हाँ, हाँ, अम्मा खाई थे। एक महीना होई गए, लेकिन हम अबही तक कुछ नाई कर पाएन। इनके सबके खुशी पे ना आँच नाई लाए पाएन। का वैसन करी हम, कुछ हमरे समझ में नाई आवत कि इनके सबके हम खुशी छीन लियाई। यार बड़की जीजी का हुआ के होई गए, आखिर कब हम चलब आपन चलिया? और चलिए चली त का चाल चली, कुछ समझ में नाई आवत है हमरे। अरे दादा रे दादा, अरे अम्मा, बहुत पिरात है, अम्मा हाँ। अरे हे छोटकी, छोटकी रे कहाँ है? कहाँ है रे? हुआ का होइगा मोटकी का? आओ, आओ ले चलक परी अस्पताले, ले चलक परी बहिनी, आओ जल्दी आओ। अस्पताले? तब तो हमार काम बनी गए। अस्पतालवा में तो हमार एक ठो दोस्त है, अब तो हमार चाल कामयाब होइ जाई। हम तो सोचे रहन घर ही होइ जाई बड़की जिज्जी के, लेकिन घरे नाई होई। चलो अच्छा है दादा, हमार हर चाल तो, मिशन तो हमार कामयाब होइ जाई, मिशन। इतना दिन से आपन गुस्सा हम संभारे हैं, लेकिन अब ई गुस्सा हमार देखो भूमंडल बन के फूटी। आइत है बूढ़ा, आइत है। चलो, तोहरे मटकी पतोहिया के लइके अस्पताल आइत है। चल हमार मटकी पतोहिया, चल, ध्यान से चले हमार बच्चा। चल, चल हमार बहिनी। नॉर्मल होइ जात है भगवान, तो बड़ा अच्छा रहत। यही से करुक्का तेलवा लइके जाइत है। हे भगवान, नॉर्मल करायो, रुपया पैसा तो नाहीं आटत है। कैसे का करो, कैसे जवाई? घर दुआर बेचे के परी भगवान, नॉर्मल कराई दियो। सुन लिया हमार, दिन रात तोहार घंटी बजाइत है, सुन लिया। हाँ, चलो बूढ़ा तू, भगवान सुने चाहे ना सुने, पर हम जरूर सुनब। हाँ, तोहार छोटकी पतोहिया, जात तो है हंसत खिलखिलात, लेकिन अइबू नाई हंसत खिलखिलात। हाँ, देख लिहो। चल बहिनी, चल, दुआरवा पे आई एम्बुलेंसवा, चल, चल बैठ वही में। अम्मा, बहुत पिरात है, बहुत पिरात है अम्मा। अरे जीजी, आज से सारा दर्द पीरा तोहार दूर होइ जाई, ठीक बाटे, चिंता ना लियो। बस जौन दुख है तौन आ जाए है, ओकरे बाद में फिर दुख ना रही तोहरे जिंदगी में। काहे कि तोहार हम दुख, सुख, चैन, हर चीज छीने वाली है, यही से। चल, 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 मोटकी पतोहिया, चल, ले चल, ले दुल्हनिया, ले चल। हाँ, हाँ, अम्मा, हम ले चली थे। ऑपरेशन में करावे पड़ा जानो, सोचे रहन हम नॉर्मल होइ जाई, लेकिन चलो, अतना ढेर रुपया नाई लाग ऑपरेशन में भाई, लेकिन पता नहीं तब से हम अपने नतिया नतिनिया के चेहरा नाई देखेन। ई छोटकी बाटी घर में, पता नहीं का करत ही। तनी भर रोए का वजिया सुने हन, तब से कुल लइके गइन, कहत हिन कि जार में रखना पड़ेगा, जार में रखना पड़ेगा। अब पता नहीं, अबे तक निकरबो नहीं करी छोटकी। आई मटकी बेहोश है, का करी, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। यहाँ तो हम गोहराऊ नहीं सकी था अस्पताल हुए, का करी? अच्छा तनी भर अगुआ ली, के जाने बहुते हुए। हाँ, के जाने भुलवा लोग मारे दूध दूध अपन छतिया तिया पियावत हुए। हाँ, अंदरवा हुए, हमें जाने। अम्मा! अरे आई गए रे बहिनी, अरे दादा आई गए, बड़ा अच्छा करी, कब से अगुआरी थे। अच्छा ई बता, कौन लड़का भा है, नाती भई कि नतनिन भई? बता, बता रे कहाँ है? अबे तक हम देखे नाई। ला हाँ, तनी भर मुँह खलाई ली तब, कहाँ बाटे? अम्मा हो! ए अम्मा! अरे दुलहिन, काहे रुआवत हिउ? हाँ? का होई गया? इतना खुशी के मौका पे तू रुआवत हिउ? का बात है आखिर? हाँ? का भाई? बुखार में बाटे लड़कवा? हाँ? का बा बोला? अरे अम्मा, हम तोसे कौन मुँह लगाए के बोली? बुखार नाई है। ये दुनिया में नाई है अम्मा, ये दुनिया में नाई है। दुनिया में नाई है? अरे हम तो देखन रुआवत रहा। कोई कोई करी सी अंदरवा तोरे सब लइके गई हूँ। फिर का भाई? का बा दुलहिन? हम देखी तो कहाँ गए? कहाँ है आखिर? अम्मा हम कोई कोई तो करी सी, लेकिन जैसे जैसे ओका जरवा में रखी, तैसे मरी गए अम्मा, मरी गए। अम्मा बहुत नाजुक लड़का पैदा करे रही बड़की जीजी, खान गिनाई करे रही, तू दियत रही सेउआ संतरवा अंगुरवा कुल उठा के बहाई दियत रही पछरवा, नाई कहत रही अम्मा। लेकिन हम तो ऐसे कुछ कहे नाई गयन, कहन हुए जाए दियो, दहिया तो बाटा लेकिन नाई जाने रहन कि अंदर ही अंदर लड़का इतना कमजोर होइ जाए। ना बड़की जीजी के हम डंडा लइके मार के खवावतन। बड़की जीजी जानो अपने हाथे से अपने बेटवा के मार दीन अम्मा, मार दीन। आज खाती, खाए पिए होती तो आज लड़कवा सही सलामत रहत। उहाँ अम्मा बिटिया नाई रही, बेटवा रहा, बेटवा। अरे हमार नतिया रे, अरे हमार नतिया, कहाँ बाटे हमार नतिया? हम देखब का अपने अखिया से अपने नतिया का? अरे हमार नतिया। अरे अम्मा, कहाँ देखबा, कहाँ देखबा अपने अखिया से? हटाई दीन डॉक्टर साहब लोग, हटाई दीन। कहिन कि का देख के परेशान हुआ बा? छोट के रहा नाजुक का, सुसुक गया रहा अम्मा, सुसुक गया रहा, खाए भी ना अम्मा। बड़की जीजी घोट दीन अपने बेटवा के अपने हाथे से। ओकर गटाई रे दादा। घौलरवा से कहत रहेन, कहत रहेन खावा कर, हथवा में कुल चिजिया ले ले दियत रहेन। घौलरवा हमार बतिया नाई सुनी, हमरे नतिया के मार डाली। 10 साल बाद माई सुख मिले जात रहा, दादी बने जात रहेन, हमरे बनवरिया के वंश जागे जात रहा दादा। मारिस हथवा से अपने गटैया घोट दीस हमरे नतिया का। आज मटकाना भैंसियो खाए होती तो हमार नतिया ना मरि गए हुआ तो रे दादा। हथवा में नाई लिया बदा हमरे नतिया का। अरे हमार नतिया, अरे हमार नतिया। हमहू नाई जियाब, नाई जियाब हमहू, हमहू मर जाब, हमार नतिया मर गया, हमहू मर जाब, हमहू मर जाब। तू काहे मर जाबू अम्मा, ऐसन काहे बोलत हो? जे सजा के भागीदारी है, ते सजा काटे। तू नाई अम्मा, जे पाप किया ओका सजा मिले के चाही। तू है नाई, तू कुछ नाई किया हो। तू अपने ओर से पूरा कोशिश की, देखे न 9 महीना के साछे वाछे पिछवा लाग रहत रही हो अम्मा, तोरे ओर से कौनो कसर नाई बा। कुल गलती बड़की जीजी का है, कुल गलती उन्हीं का है अम्मा। अरे तो गलती करे ही ना मटकाऊ, तो बहुत भारी कीमत चुकावे पड़ी है। वो हमरे नतिया का नाई, हम्मे मार डाले ही, हम्मे अंदर ही अंदर हम मर गए हैं, हम मर गए हैं। अब हम घौलरऊ छोड़ब नाई, हथिया का है, हथिया का हम छोड़ब नाई, नाई छोड़ब। मार डाला, मार डाला, जैसे हमार नतिया मर गया ना, नाई छोड़ब, नाई छोड़ब। अम्मा, ए अम्मा, नतिया के निकलते अपने पतोहिया के भुलाई गयो अम्मा। ये अस्पताल में हमें छोड़ के चली आई तोरे सब है। हमरे बेटउआ के लइके। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटे हमार बेटउआ? देखाओ, देखाओ तनी बार हमारे बेटउआ का। देख लियो ओकर मुँह। अम्मा, अबहीं हमरे होश आए तो डॉक्टर साहब लोग हमें दुआरे पे छोड़ के चला गई एम्बुलेंस से। कहीं तोहार बेटा घरे बाटिन, लेकिन देखात त नाई बाटे बेटउआ हमार, कहाँ बाटे? हाँ? कमरवा में त अकेले नाई सुताई दिया हूँ। अरे अभी जिंदा बाटे, ओका अकेले नाई छोड़े के चाही अम्मा। कहाँ बाटे? दे दे दूध, दूध पियाई देई। कहाँ बा हमार बाबू? मरी गा तहार बाबू, मरी गए। मरी गए? अरे, हे छोटका, जबान संभाल के बात करियो। ई कुल बोलियो ना हमरे बेटवा के बारे में। जानियो, जानत हो तू है कितना हम मेहनत करेन अपने बच्चा के पीछे। हई माँ के ममता तू नाई जानत हो। हमका देखे के तीमन आँख तरस गया है। कहाँ बाटे हमार बेटवा, बताओ, झूठ ना बोलो जानियो। कब कब रोवत रहत ऐसे हम बेहोश होइ गए रहन, हम देख नाई पा रहन चेहरा। बताओ, बताओ कहाँ बाटे हमार बेटवा? छोट हई तो एकरे मतलब ई नाई, चाहे जौन बोल देबो हमरे बेटवा के बारे में। हाँ, हमरे बारे में चाहे 100 बात बोल ले, लेकिन हमरे बेटवा के बारे में कुल ना कहो। अरे मरे कर, भगवान रोजी ना करे केहू के दादा। हमरे बेटवा के अभी आजे तो पैदा भा हमार बेटवा, अब आजे तू ही अशुभ शुभ बात करत हू। जा छोटका, तारे मुँह से ही अच्छा नाई लागत। अच्छा नाई लागत, अच्छा लगाई लियो। सही कही था, तार बेटवा मरी गए। बस छोटका बस, अब निकालू ना एक शब्द। अबहीं तक बर्दाश्त करत रहे, लेकिन अब बर्दाश्त नाई करब हम। हाँ, का नाई बर्दाश्त करबे? का नाई ये मटकी भैंसिया रे, का नाई बर्दाश्त करबे? भतार काटी, मरी गए त मरे त कहिए कि जिंदा कही। हाँ, डॉक्टर में भले तोसे झूठ बोले हुइहैं, लेकिन ई सच है, सच ही है। मर गए हमारे नतिया, मर गए। और मारे वाले केउ नाई, तही, तही हो, तही हमारे नतिया के मार डाले। का कहती हो अम्मा? मने होश वोश में तो हयो ना? हाँ, होश में हैं हम, हम होश में हैं, लेकिन तै नाई रहे 9 महीना होश में। ते छिछिन्न पादत रहे कुल चीजिए में, ई नाई खाब, ऊ नाई खाब, खाए नाई जात है, यस नाई, वस नाई। सीढ़ी कूदत रहे, त कुछ करत रहे, दुलार बनी रहे, दुलार मती। दुलार देखावत रहे ना, हमार नतिया कमजोर होइ गए रहा अंदर ही अंदर। तनी भर रोई के मरी गए। अरे हमार नतिया को झलकिया नाई देख पाएन अपने नतिया के। डॉक्टर ले जाए कुल बहाए दीन दे जरा पूता है। हम मान नाई सकित है कि हमार बेटवा दुनिया में नाई रहि गए, हम नाई मान सकित है। चाहे पूरा दुनिया इकट्ठा होइके कहे कि हमार बेटवा दुनिया में नाई है, तो हम नाई मानब। काहे कि हम अपने काने से ओकर रवाई सुने हन। हमार बेटवा एकदम हष्ट पुष्ट तंदुरुस्त रहा, अम्मा तंदुरुस्त रहा। चुप मटकी चुप, भैंसिया। जे मरी गए, त का हष्ट पुष्ट तंदुरुस्त कहते, आपन ते गलती छिपावत है, लेकिन ये गलती तोर छिपी नाई। ते गलती किए है, गलती नाई, गुनाह किए है, पाप किए है, ते पाप। अरे मोरी मैया। जब हमार नाती नाई है, त तोरे घर में कौनो जगह नाई है। निकर जा, निकर जा हमरे घर से, निकर जा। अरे माई, तू का कहती हो? हम कहाँ जाबे, कहाँ जाबे ई हालत में? दुनिया में जा, हमसे नाई मतलब, लेकिन तोका अपने घर में हम नाई रहे दियब, नाई रहे दियब। जब हमार नाती नाई त तहू नाई। भाग, भाग हमरे घर से, भाग। माँ, हम यकीन के साथ कही त हमरे बेटवा कुछ नाई बा। जरूर, जरूर केहू का न केहू के चाल है हमें अम्मा, हम जानी त, लेकिन अम्मा, तू नाई माने के तैयार ही हो। हम अपने बेटवा के एक दिन हेर के खोज के रहब अम्मा। हाँ तो भाग, भाग हमरे घर से, जा, जा भगवान के वहीं हेरे खोजे, जा, जा निकल, निकल हमरे घर से, निकल। भाग हमरे घर से भाग। अम्मा, ऐसा ना करो, ना करो अम्मा, वैसे हम अपने बेटवा का खुआई दियन, अब तोहरा लोग के नाई खुआई के रह पाइब अम्मा। ए अम्मा, अम्मा, हई कौन कहर गिर परा हमरन के ऊपर अम्मा, अम्मा हाँ। चुप, आज तारीख से अम्मा हम्मा ना कहे, कहे ना अम्मा, बताई देत है। वाह, कहे रहे ना हम आपन बदला लइके रहब, त लइके रहब। बड़की जीजी तो सही कहती हूँ, तहार बेटवा जिंदा है, आ उहो सही सलामत है। तोहरे बेटवा के हुअते या दुनिया में हम ओकर मोल भाव कई दियन, बेच दियन, तोहरे बेटवा के बेच दियन। हाँ, ओकरे खातिर हमें 2 लाख रुपया मिला है, और 2 लाख रुपया में हम हार गहना गुरिया कुल बनवाइब। एका कहा जाला दिमाग, दिमाग यूज करे हन दिमाग, कि सांप भी मर गया, लाठी भी नहीं टूटा। आज 10 साल बीत गए, हमार बूढ़ा कब्बो खुश नाई भई। 10 साल पहिले जितना खुश रहत रही अपने मटकी पतैया, अपने छटकी पतैया, सबके साथे, भले हम गुस्सात रहन, भले जौन मन में आवत रहा हम करत धरत रहन, लेकिन तब्बो हमेशा खुश रहत रही हमार बूढ़ा। लेकिन 10 साल होई गए, हम खुश नाई देखेन, कहिया कहिया खुश नाई देखेन। हमेशा ऐसे दुख लिए हमेशा बैठी रहत ही। केतना खुश करे के कोशिश करी थे, लेकिन खुश नाई होती। और जौन हम करे रहन, तौने का फल हम पाई गए। हम दूसरे का लड़का तो छीन लिया, लेकिन हमरे कोखिया निर्वंश निकल गए। जौन हम दूसरे के साथे किहन, तौन हमरे ऊपर आइ के घर आइ गए। हम लोग का लड़का छीन लिए रहन अपने जेठानी का, और हम ही खुद निर्वंशी बन गए। हमरे 10 साल होइ गए भाई, तक एको वंश नाई जागा, एको लड़का नाई पैदा कर पाएन। कितना दवाई दर्पण कराएन। कहत हिन कि तू बाझ हू बाझ, अब तोहरे लड़का बच्चा कब्बो जिंदगी में नाई होई, कब्बो जिंदगी में हम माँ नाई बन सकी थे जिंदगी में। बहुत बड़ा पाप कइ दियन, हमें पाप के फल मिल गए, मिल गए हमें पाप के फल। लेकिन ई बतिया हमार बूढ़ा नाई जानत ही, नाई तो हमें यहाँ घर से निकाल देती, जैसे बड़की जीजी का निकाल दिए रही, जौन कि उनके कोनो गलती अब नाई रहा। पता नहीं कहाँ हुई हमार बड़की जीजी, उनसे हम कब्बो पता नहीं मिल पाइब कि नाई मिल पाइब, माफियो मांग पाइब अपने गुनाह का कि नाई मांग पाइब, कौन पता है। आज 10 साल होइ गए, कब्बो नाई आई, पता नहीं मर गई कि जिंदा है। मन के खुशी का उनके हम पूरा दुनिया उजाड़ दिहन, पूरा दुनिया उजाड़ दिहन, पूरा संसार उनके छीन लिहन उनसे हम। ऊपर से उनके घरो दुआर से हम बेघर कराए दिहन। हमें माफ कइ दियो बड़की जीजी, माफ कइ दियो, जहाँ भी हुई हो। आज हमार नतिया हुआ तो 10 साल के होइ गए हुआ, हमार नतिया खेलत कूदत हमरे गोदी में। हमार नतिया मरि गए, मरि गए हमार नतिया। बस बूढ़ा ये कह के हरदम रोवा करत ही, हरदम रोवा करत ही बेचारा। हम इतना बड़ा पाप कइ दिन है भगवान, हमें नरके न ठिकाना लगायो। हमें ऐसे जिंदगी में घुट घुट के जियब लिखा है। न मर्द के सुख, न लड़के के सुख, न परिवार के सुख, कौनो सुख नहीं बाटे हमरे जिंदगी में। और हम यही लायक हन, यही लायक। मर्द भी दूसर मेहरारू पटाई के परदेस बिराजत है, हमहू बाझिन निकर गए, दूसर बियाहो नाई कर सकी था, यही नाते हम घुट घुट जीत है, घुट घुट जीत है, हमार जिंदगी खराब होइ गए। एक पाप करे हमरे आगे कितना, कितना हमरे आगे पाप उतरी गए। अरे दुल्हनिया, देख, ये के आइ गए? मोटकी पतोहिया। अम्मा गोड़ धरी था। खुश रहो, खुश रहो। लागत है हम घरा से निकाल दिया रे, ओकरे बाद में मोटकी कौनो बड़े मनई से बियाह कइ के अपन घर बसाइ ली, खुशी खुशी रहे लागी। लेकिन हमार खुशियाँ तो छीन ली, हमार तो खुशी छीनी ली। अब का करे के आही बहिनी 10 साल बाद, ये तोहार का धरा है? हे अम्मा, हमार यही तो सब कुछ रखा है। और हम यह ई नाते आए हैं कि तुहे केहू से मिला सकी। हम जानी थे बच्ची तू कैसे मिलावे लेके आई हूँ अपने परिवार से, तो अपने नए मर्द, अपने नए लड़का, अपने नए गाड़ी। तो कहा नहीं है, जब अपने नाई आखी तो केहू नाई साथी। हमें केहू से नाई मिले के बच्चा, जाओ अपने घरे दुआरे जाओ, जाओ अपन रहो, करो, खाओ, का करे खाए हमें, अपन जाओ खुशी से रहो। हमार तो बारी सारा खुशी छीन के दे दियो। जाओ बहिनी, चली जाओ, जाओ, चली जाओ, हमरे नजर के सामने से जाओ। झिनकुआ का बापा, या झिनकुआ का बापा। ए अम्मा, अम्मा हो, तनी नजरिया उठाए के देख त लिया एक बार, एक बार देख लिया अम्मा, एन्हे। हाँ, देख ली बहिनी, अम्मा केहू के नाई देखे खा। एक बार अम्मा, सिर्फ हमरे लिए तू एक बार नजरिया उठाए के देख लिया। बाबू, हमार बेटउआ। हाँ अम्मा, हम हुए तोहर बेटउआ। ए अम्मा, हम कौनो दूसर बियाह नाई करेन, अम्मा हो, और ना ही हम कौनो दूसर लड़का पैदा करेन। उहे मर्दा, उहे बेटउआ हुआ है माई, उहे बेटउआ हुआ है। हाँ? उहे बेटउआ हुआ है? ई का कहत है मटकी? पगला गला त नाई गए? अरे तोर बेटउआ हुआ तई मरी गए रहा, काहे भुलाए जात है? अब भुलाए तो जाबे करबे, आज 10 साल होई गए ना, तो भुलाए जाबे। लेकिन हम नाई भुलाने, वही लागे मन नतिया मरी गए रहा। अम्मा बस, दूसर के हुअत ना, तो हम ओकर जबान काट लियतन। लेकिन आप हमार महतारी हो, आपके हम कुछ नाई कह सकीत है। हम तब्बो आपसे कहत रहेन कि हमार बेटवा जिंदा है या दुनिया में है, लेकिन आप हमार बात नाई माने रहे हो। लेकिन आज आपके हमार बात माने के पड़ी। हमार बेटवा नाई मरा है, हमार बेटवा जिंदा है, और ऊ बेटवा ई हुआ है, ई हुआ है। हाँ माँ, इहे हुआ तहार नतिया, जौन तू आज 10 साल से इतना सदमा में हयू, यही नतिया करती अम्मा, यही नतिया करती तू इतना सदमा में हयू। अब तू अपने सदमा से बाहरे निकरउ, इहे नतिया हुआ तहार, जौन तू खोवे के तोहरे इतना दुख पहुँचा रहा। पूरे रे बहिनी। हाँ अम्मा, सही कहा थी मटकी, इहे तोर नतिया हुआ है, जौन खोवे के हमरे सबका इतना दुख पहुँचा रहा। बाबू, ते तो परदेस रहे ना, ते कैसे यहाँ? अम्मा, तुहें लागत है कि हम अपन परिवार खोई के और हम परदेस में सुख से रहबे? नहीं अम्मा, हम मटकी के साथे रहेन, अपन बेटवा हियरत रहेन, और हियर के हम अपन बेटवा आखिर हम ले आएन अपन बेटवा। कहाँ मिला ई हमार नतिया? अम्मा हौ, ये जौन हमार देवरान बाटी, ये हमरे बेटवा के बेच दिहिन ना, सौदा कइ दिहिन ना, जैसे भय रहा। और मैडम से पैसा दइ के, घूस दइ के ई कहवा दिहिन ना कि तोहर बेटवा मरी गए। और दोनों जने पैसा बांट ली ना आपस में। अम्मा हौ, हमार बेटवा बेची ना, जेकरे हाथे हमरे सब पता करेन, छानबीन करेन, बहुत दिन तक दौड़न भागेन, बहुत अंदर तक गएन अम्मा, बहुत गहराई जानेन, तब जाके हमार बेटवा हमें वापिस मिला है अम्मा। हमार बेटवा बहुत हष्ट पुष्ट तंदुरुस्त रहा, हमें कौनो कसर नाई रहा, खूब मोट के निकरा रहा, हमें पता है। और जैस रुआवत रहा, बस कौनो सुस्त लड़का नाई रुआए पावत, कोहे कोहे रुआवत रहा, बहुत तंदुरुस्त रहा। इनके सब झूठ बोलिन, हमरे सबके साथे धोखा करिन अम्मा, धोखा करिन। ए हमार नतिया, आओ, आओ, अपने दादी के गले लग जाओ। दादी, ये हमार बाबू, ये हमार नाती, हमार बच्चा, तुहे नाई पता है कि हम कितना सदमा में रहेन दादा। हमार तोहरे साथे खुशी छिन गए रहा, तू ही नाई छीने रहो बाबू, हमार खुशियो छिन गए रहा तोहरे साथे। तुहे हमार ये छोटकी पतोहिया सौदा कई दिए रही, हम जानी नाई पाए रहन बाबू, ना एका हम अपने घर में नाई रखतेन, नाई रखतेन। सजा तो वैसे हमें भगवान दे दी, अब बस बड़की जीजी सजा दे दी है तो हम के जाने ही पाप से मुक्त हो जाई। ए देवरानी जी, तू का सोचत हू कि तुहे हमरे सब सजा दिया जाई? नाई, तुहे सजा भगवान दे दीनी, हमें पता है कि तू माँ नाई बन सकत हू, यही नाते तुहे भगवान सजा दीनी। ई हमरे अंदर से आह निकरा रहा, ई माँ का आह निकरा रहा, उहे आह तुहे जाए का लाग गए। तू घबराओ ना, हम तो यह घर से भी बेघर होइ गए रहे, लेकिन हम तुहे यह घर से बेघर नाई हुए दियब। हमें पता है कि तोहार पति भी तोहसे छिन गया है, तोहार कोख भी अब नाई माँ बनाए सकत है तुहे, अब ई घर भर रह गया है अब। लेकिन हम तुहे बेघर नाई हुए देब, हम पाप के भागीदारी नाई बने चाहित है हमार देवरानी जी। लेकिन हम इहे कहब, फिर कबो केहू के साथे गलत ना करियो कबो जिंदगी में। कबो एक माँ के ओकरे औलाद से कबो जुदा ना करियो, ना करियो जुदा। बहुत दुख मिलाला, बहुत दर्द सहे के परत है। लेकिन तू का जानो, जब तू माँ ही नाई बन सकत हो तो यही से भगवान तुहे माँ बने के सुख छीन लीन कि तू अपने औलाद के भी नाई समझबू। जब एक माँ के ममता के नाई समझियो तो का तू अपने औलाद के समझबू? यही से भगवान तुहे तोहरे आगे गिराए दीन, तोहरे आगे उतार दीन। हमें माफ करी हमार देवरानी जी, जितना आज 10 सलिए से हम सहे हन, उतना शायद कौनो औरत सहती, लेकिन हम जानत रहेन, हमें विश्वास रहा कि हम एक दिन अपने बेटवा के जरूर खोज लियब। आखिर हम आज अपने बेटवा के खोज लिहन, खोज निकालन हमरे दोनों परानी अपने बेटवा का। या हमार जेठानी जी, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तू माफ कर देबो तो भगवानो माफ कर दिए, हमें माफ कर दियो। हम तोसे मिले चाहत रहन बहुत, तुहे हियरे नाई पाएन, हम तोसे माफी मांगे चाहत रहन हमार देवरानी जी। तोहार जोन हम कुल देवरानी जी, हमें जौन सजा होत है, सजा दे दियो, सजा दे दियो कि हम पाप से मुक्त होइ जाई। हे देवरानी जी, माफी और सजा उ ऊपर वाले के हाथ में है। सजा तो तुहें मिल चुका है, भगवान तुहें दे दिहिन। अब हमार माफी, हमार माफी तो तुहें कब्बो नाहीं मिल सकत है, कब्बो नाहीं। काहे कि हम्मे कुछ किया होतिउ ना तो शायद हम तुहें माफ कइ देन, लेकिन तू हमरे औलाद से हमें जुदा कइ दियो, हम एकर माफी तुहें कब्बो नाहीं दे सकी थे, कब्बो नाहीं।